हाँ भैया, प्रणाम। का हाल चाल है? पहचान तो गबई की होई हो। हाँ, मनीष बैस दुबई। तो किका किका टिकट का इंतजार है? अरे है कैसरगंज वाला, लोकसभा वाला। मन मा कुछ लइबो करबो कि हम टिकट के इंतजार नहीं करी थे। टिकट के इंतजार तो जरूरे होई आपका। अरे हम हियाँ तक देखा है कि टिकट के इंतजार उनका ज्यादा है, जे ना घर के है ना घाट के है, जी के ना घरे कोनो काम, ना बाहर कोनो काम। एक ठे गमछा अगर प्रचार वाला मिल जाए, अरे तो गमछा डार लिए, सबसे बड़े नेता भैया हैं। ओके बाद में जब भैया चुनाव निपट गया, तब भैया लाग रहन, कुछ मिला नहीं। सोचेन ना कहूँ ठिकवाए द्या, वही ठेकवे में काम दबाए द्या, पर ठिकान नहीं का। ऐसे लोग बहुत इंतजार में हैं, उनके स्टेटस के ऊपर स्टेटस, स्टेटस के ऊपर स्टेटस, अतना स्टेटस लगाए डारत हैं। हाँ, धक्का मुक्की में कहूँ जइहें, धक्का मुक्की में है, एक ठे फोटो ले ले हैं भैया के साथ, भैया जी के साथ में कुछ पल बिताने का मौका मिला। वाह रे मौका, वाह रे अवसर, धन्य हो, वाह रे गोंडा के लीला। चलो ठीक है भैया, इंतजार होई, कहूँ टिकट उकट फाइनल होई तो कुछ हमहू के बतायो सभे। हाँ, कमेंट कइ दिहो नीचे कि केका मिली टिकट।